मन नहीं लागई पढ़ाई में, पढ़ाई में, शादी मेरी कर दो जुलाई में। हाँ? मन नहीं लागई पढ़ाई में, पढ़ाई में, शादी मेरी कर दो जुलाई में। ए बिट्टी, बिट्टी हो। का भाई? रे बिट्टी, तू तो ऐसे बोलत है जैसे तोहरे ऊपर पहाड़ धई देहे होई। हाँ, तब का बा बताऊ तू नहीं? एहन कब्बे से वाला रही है, चल तू खनवा बनाई ले तू, हम जाइत गोबर पानी कई ली थी। ई बतावा, खनवा हम बनाउब, त तू काव करबू? अरे बिट्टी, टहली कमी बा, गोबर पानी, घास भूसा, कुल त करइन का बाय। तू खनवा बनाई ले तू, त हम जाइत गोबर पानी कई ली थी, समकेरे घास वास काटी लाई थी। खाना बने और चाहे न बने, चाहे केहू खाए चाहे ना खाए, लेकिन फलानी खाना बनावे ना जइहैं, बताइ दिया थई। अरे बहिनी, ना बनौबू त कहिया सीखबू? बिहान का शादी बियाह होइ जाए, त जहाँ जाबू वहूँ ऐसे करबू। हम जहाँ जाब तहाँ हम देख लियब, तू ओकरी ताई परेशान ना हुआ जानी। भौजाई के रहते चली हम चूल्हा बारी। अरे बिट्टी, हारे गाढ़े ज्यादा टहली रहे त कहियो कहियो बनाई लेबू त का होइ जाए। ना जा गोबरे बहाया, अब हमही खाना बनाई ली। ई बतावा भौजी, तू हमरे नहई में से मरी जाती है, कहूँ कहा तू बट्टी का चला कइ लिया, कहूँ कहा तू बिट्टी का चला कइ लिया। हमरे कौन गर्जी बा करे के? तोहार घर दुआर हुए, तू जा कर। अरे मोरी माई हो, हमार घर दुआर हुए, जैसे हमरे नाव बूढ़ा बैनामा लिखाई देहे हैं। लिखाई देहे हुए चाहे ना लिखाई देहे हुए, हम ना जानी। हमार खपड़ी ना खा, हियाँ से जा, बताई दिया थई। हम खाना फाना बनाउब ना। अरे गाढ़े, कहियो जो तुहका कह दिया कि बिट्टी चला खाना बनाई लिया, त तू इहे दशा करा थी। ना खाना बनोबू, और ना औरे कौनो टहलिया करा थी। बतावा, ऐसे तोहार बीते? आन का शादी बियाह हुए, आन खिया जाबू, त के आए वरहन सुने, के जाए? हाँ, हाँ, रह दिया, तू ना जाए वरहन सुने। उखल पारा, करा चाहे ना करा, जब केहू शिकायत लइके आए ना, त हमहू कह दियब कि जा उन्हीं के माई से कहा, उन्हीं खपड़ी चढ़ाए हैं बुढ़ंचा जवन है। जब हुए तब हमहिन का लगाए रही है। चलत है आज माई से बताओ। बहुत हरदम हरदम हमहिन का कहा करी है, कहूँ एका कही है कह लिया, कहूँ कही है वका कह लिया। कहत यहाँ लड़कवे तोहार एतना एतना खात है, हम का करे खाना बनाई? चार चार थरिया दिन भर में चबक के बैठी जात ही, और कहत यहाँ खाली तोहार लड़कवे खात है। यही घर में अकेले हम करत करत मरी जाई, और ये बैठ के मोबाइल चलावे। जब देखा तब भुनभुनाती रहत ही। चलत है आज माई से बताओ। ए, जब बोले ना तब सही होइ जाई है। का बा रे बिट्टी, का भा? नहीं जान मोटका है एक जनी, हमेशा हमरे संताप में मरी जात है। जैसे हमका वलरी देखी है, तैसे कही है, "जा खाना बनावा, एका करा, वका करा।" काहे के मैं तुमका हरदम झनझनाती रहा थी? कहा थी यहाँ कि दिन भर वलरी के फोन चलावती है, "जा खाना बनावा।" कह दे हो तू ना बनाउब। अब कहन तो, कहन ना बनाउब, तो बरबराती रही। खात रहीन खाए खाए मोटानी है, जहाँ जाबू हुआँ कैसे बीते? ये हमार बिताए दई है। अब भतार काटा हमरे बिटिया के ऐसे कही है, हमरे बिटिया के संभारे जाई है वही। हमका कहती है, खाए खाए खाली भैंस होती है, खाए लिया वाला नहीं रहा, कुछ कर तू नहीं। ये बता रे माई, हम ही अकेले खाली खाई थी, इनका लड़का वही नहीं खाते। चार चार पाँच पाँच दाई तेन का के धरवे खाते, हम तो कहाँ केतना खाबे करी थी। आवे दिया आज बनवारिया दहिजरक पूत के, तब बताई थी, एक अपने एकरे मेहरी काव काव कांड करती भी आए। वही तो कहा था, काहे ना एक दिन खूब नीक के बोली दिया तू, उल्टा सीधा हरदम बोलती रहती हमका। बोलत तो है ये, आज बताई थी उनका, हमरे बिटिया कैसे कही है मैं। लेकिन हम ही कहा था बिट्टी, तंचा तुहू कुछ टहल वहल कराई लिया करा, बहार दिया करा, मांज दिया करा, कहियो कहियो बनाई लिया करा। अरे भरे टहलिया वही के ऊपर आई जात है, तो कुछ कराई लिया करा बहिनी तुहू। कराई थी ना रे माई, जवन कराई पाई थी हम करी थी। हाँ, हाँ, जवन कई पावा करा तवन कई दिया करा। पढ़ा लिखा, थोड़ा थोड़ा टाइम मिले तो टहल बूत कई लिया, कराई लिया। अब मोबाइल ना चलावा करा ज्यादा। ए माई, हम सब करी थी, टहलिया हम करी थी, खाली उनका आदत ही होई गे बा, आदत होई गे बा उनका हमें बोले वाली। जब से आए हैं तब से हमका देखे बारती हैं, तू जनतू ना है। चुपाई मारे रहा ना, अब्बे हम पूछी थी उनसे, काहे तू हमरे बिटिया के पीछे पड़ी रहा तू हरदम? पूछब उनसे ना कि हमार बिटिया तुमका काहे ताई भारी भई बा? खवावत पहिरावत तू हयो, बियाह गवन तुहे करे के बा हमार, और उनके बोली सुनबे हम, उनके ना सुनब हम। तोहार भले सुनी, लेकिन उनके ना सुनब। अच्छा ठीक बा, जात है, जौन करत हो करो। अबे आवे दे, अबे हम बताई थी उनका। ए मोटकी, मोटकी तनी हियाँ आव तो। का बाय? रे हम कही थी तिनची प्रेम से कह दिया करा कि बिट्टी आवा चला, ई का कराई लिया, बिट्टी चला, वका कराई लिया, तो कराई ना लिए। आ ती का बा, तू हमेशा हरदम धर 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 तू वका बोलती रहा थी। अब बूढ़ा उनका गोली मारती रहन है, प्रेम से तो कहन है। सबेरे से एक्का वरहवा घुसकाए हैं, वह बेडे पोलर के, वह मोबाइल चलावत यहाँ दिन भर। यही से बीते इनके। सहुरवा ना सिखाए रहा बूढ़ा, तो बिहान का अपने घरे जइहें, कौनो शिकायत आए, तो तू ही है कहबू कि तू तो कुछ सिखौबे नाहीं किहू। रहै दिया मोटकऊ, तू सहूर सिखाओ हमरे बिटिया का, हम सहूर सिखाए दिया बाई, हमसे ज्यादा तू ना सिखाए पउबू। टहल करावे ताई तिनची बोली भाषा सही हुनी करे चाही, तिनची प्रेम से कहबू तो सब कराए ले। आ तू मार धाई खात हिउ एकदम, दैया से नाई केहू टहल करत। हाँ, हम उनका हरदम लाठी मारती रही थी ना। आगी लागे जाए बूढ़ा, आज के बाद हम कान पकड़त हई, कुछ ना बोलब, चाहे कुछ करे चाहे ना करे, जब हम कह पाउब तब कह के दियब। हमका केहू कुछ कहिस ना तो फिर ठीक ना परे। गोबरे पानी, कोयर पाती, गोरू बछरू से छुट्टी पाउब, तब वही लागे खाना पीना बनाउब, चाहे केहू खाए और चाहे केहू ऐसे दोपहरिया ले रहा है। वो देखा, इनके बिटिया कह दिहन, "बिट्टी चला आज खाना बना लिया," तो जाना लाठी मार दिहन। तू कमी है ना, उहे भतार काटी कमी बाटे। करे ई का करत है माई? ताई काहे झाड़ू वाड़ू लगावत है? कह दे होते बिट्टिन का लगाए ले होती, कहाँ गए? दहिजरा का पूत, तोहार मेहरी हमरे बिटिया के पाछे परी रहे और तू हमरे बिटिया के पाछे परा रहा था। मार बिटिया तोहरे सबके दिमाग के हरदम चढ़ी रहत है। अरे माई, तही तो उल्टे ही समझ लिया थी। बताओ, पतोहू के रहते, बिटिया के रहते, त यही उम्र में झाड़ू लगावत है, और ऊपर से कहत है हमें उल्टा बोलत है। नहीं, नहीं, तू सब जने सोचत है कि हमार बिटिया कुछ करबे नहीं करती, बैठे बैठे खाली खात है, वही के मारे तोका बोलत रहत है। ऐसे तो बोलबे बेकार बाटे, तो उल्टे समझबी माई। मलकिन, ए मलकिन, अरे कुछ खाना वाना बना हुए तो लावा दिया, खाई जाई खेते। ई तोहरे घर का झमेला खत्म ना हुए के बाद। हमरे चारी हाथ गोड़ बाटे कि गोरुआ बछरू देख लियब, गोबर पानी बहाई दियब, कैरो पाती ले आउब, और खाना बनाई लियब। खाना वाना नाय बनाबा, काव लाइक the? काव कहियो? अबही खाने नाय बनाबा? मने 11 बजे टेम होत बा, अबही हमरे घरे खाने नाय बनाबा? का करी, जौन हथिया लाई के बांधी देहे यहाँ, ओकर व्यवस्था करी कि तोहरे कुली घरन के व्यवस्था करी? दिमाग खराब कइ देहे यहाँ तू सब जनी और कुछ ना। बतावा भैया, 11:30 बजत बा, अबही हमरे घरे खाना नाय बना बा। जान तहा आज भैंस बच्चा देहे बा, तब ओकर देखभाल पहिले जरूरी बा कि चली पहिले खाना बनावे लागे? अरे त मोटकऊ तू भैंस देखत ही रहिउ, त कह देबो तू बिट्टिन बनाई ले होत। कहन है तब कि बिट्टी जा खाना बनाई लिया, त मुंह फुलाए के बैठ ही गई तोहार बहिन। खाना नाय बनाई, ऊपर से जाए के अपने माई से चुगली लगाई दी कि उ तो हमका टहल करे के ताई कहथिन, हरदम खाना बनावे के ताई कहथिन। यही बतिया के ताई तोहार माई हमसे बाजी है आज दिना भाई। का बताई अपने माई का, ई तब और मारे बा, एकदम दिमाग खराब किहे बा। ए माई, कहाँ बा, कहाँ बा गुंतरिया? चढ़ावा खपड़ी पे, तब के भोगियो एक दिन। की रहे बहुत ये मन बड़ होई जाती है, बताई थी इनका। बतावा, हारे गाढ़े टहली ना करा सकती। का करत है रे गुंतरिया? ये मोबाइल लेके बैठी रहबू दिना भाई? अबही की है बैठा था झाड़ू वाड़ू लगाए के। झाड़ू लगाई के? झाड़ू तो देखे माई लगावत रही अबही के। हाँ, अरे सबेरवा लगाए रहन है। अरे सबेरवा तू एकदम झाड़ू लगाए दिहू तो बस तोहार टहली होई गए। जेकरे घरे जाबू ऐसे तोहार पार लागे, दिन में मोबाइल लेहे बैठी रहत हो। का देखा तू मोबाइल हम दिना भाई? पढ़ाई लिखाई के नाई कि पढ़ाई लिखाई, दिन भर मोबाइल ला लेके बैठी रही है। देखत है माई, देखत है, भैया हम इनका बोलत है। अरे तो बोलिहैं काहे ना, जितना मेहरिया सिखाए हुए उतने तो करिहैं। माई तो फालतू ना बोल, तही ने का बढ़ाए है। का हम फालतू ना बोली? फालतू तो तू बोलत है अपनी मेहरी कहे माई के। अरे बिटिया भारू भय बा तुहू का, आ तोहरे मेहरियो का। मेहरी सिखाइस पढ़ाइस, तब आए के हमरे बिटिया के तू रुआब देखावत है। काहे के रे माई, ते हमेशा उल्टे सोचा थी। उल्टा ना का सीधा सोची, तोहार मेहरी दिन भर लगाए रहे हमरे बिटिया का, आ तू लगाए रहत है। देख माई, जब हमरे बोले और एकरे मोटकी के बोले तनिका बहुत बुरा लागत है, तो आज के बाद मोटकी रे, ना इनका कुछ बोले तै, ना इनके बिटिया कुछ बोले। जाए, ये नहीं लड़का बच्चा हेरिहैं, ये नहीं शादी ब्याह करिहैं, और जौन शिकायत गए, ये नहीं झेलिहैं, ये नहीं सुनिहैं। अब ना हम एका कुछ बोलब और ना एकरे शादी ब्याह के दानी जाब, ना कुछ हमसे मतलब नाई ना। जा, माई बिटिया अपने मन का रहा, अपने मन का शादी ब्याह गवन, जौन मन कहे तवन करियो। का हम रुपया कमात हई कि हम बियाह करबे? खेती बाड़ी बेच डराउब, न बियाह करबा सब जने तब। खेती बाड़ी बेच डराउब, एका करम तो आगे हइये है उ। काहे ना कही, खेती बाड़ी हमार हुए, हमरे नाव बाटे, तो कहब ना। ए बूढ़ा ए, तू से उठाए के नाय लाए रही खेती बाड़ी, अपने नैहरे से नाय लाए रही उठाए के, ना कहूँ से खरीदे है यो। दादा बाबा से तू पायो, आ तोहरे बाद हमरे सब पाउब। आ ज्यादा दादागिरी दिखायो ना, बुढ़ंचा बताए दिया थे। ओ तो बिटियन के ऊपर कूदा थियो, लेकिन ऐन टाइम पे बिटिया कामे ना आई है, ये कहियो जानी लिहो। जौन सहूर सिखावत ही हवा का ना, उ जब जाए अपने ससुरे तब पता चले। अरे भैया, टहलिया करे तो हमहू कही थी, मुला दिन भर मोबाइलिया लइके बैठी रहत है, का करबे करी? हाँ, तो जब हमरे सब डांटी थी तो तू बीचवा में का करे कूदा थी? अब ना कूदब भैया, बोला चाहे जवन करा, लेकिन एका सहूर सिखावा, नहीं हम ना सुनब केहू के। हाँ, तो हम जितना कहत हई उतना हमें करे दिया, बीच में प्वाँ प्वाँ किहू ना। कितना हम इनका सुधार दी थी। हे गुंतरिया, मोबाइल धर, उठ जल्दी यही लागे, जाके खाना बना चूल्हा जलाए के। खाना नाहीं पीना बनाउब, का करे हम खाना बनाई, तहार मेहरिया का करे? न तोहरे टहलिए के सहूर बा और न बोलाइन के सहूर बा, ऐसे कहा जात है बड़ी भौजाई का? नहीं, नहीं, तू यह चाहबे करत है कि हम कुल काम करी और तोहार मेहरी बैठे बैठे खाए। मुंह बंद कर लियो ना, जबान पकड़ के तोहार घींच लियब राखी लगाई के, का जान लियो। यही ताई तुम्हें पढ़ावत लिखावत है कि उल्ट के जवाब दिया। यह दिन भर बैठ के मोबाइल चलावा और जहाँ जाबू तहाँ चार बात हमरे सबका सुने के मिली। कल्ले में उठ जा और जाए के खाना बनावा। और आज के बाद संझा के टाइम तुहिन का खाना बनावे के बा। सबेरे मोटकी बनाई दे, खाए पी के चली जाओ स्कूल, और संझा के आयु तो बर्तन मांजू, चौका लगायु और खाना कंप्लीट करू पूरा। अगर संझा के मोबाइल लेके बैठी हमका मिल गई तो फिर देखा तोहार मरम्मत करब नीक के। नहीं भैया, बनइहैं, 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 काहे ना बनइहैं, मारे जरूरत ही नहीं ना, बनइहैं। यही बुढ़िया के दुइ चार फटका लाग जात तो सही होइ जात कुल कमावे।